हवलदार, तोहर खानदान करिए बाटे, कहीं दिन का भा? अरे मैडम, खानदान बात काहे पोल खोलत बाटू हो, करिए बाटे है। वैसे तू बटबा की है? सब क्रीम नाहीं लगावते तोहरी की ना, जवन गोरा ना हो। हाँ। चला, चुप मार के वही थाना में तोहर से खेकड़ी निकले। अच्छा, हमका थाना में बंद कर दे। छोड़ दे, तोर जुबान चलत बा। ठेलई गाड़िए काहे के रोक दिए? अरे मैडम, अन्हरान बाटू, देखा वो गली बाटे है, गली में हिलाई दे। अरे बचा के लियाई चलत का भा? इतनी दूर हम पैदल चलब? अरे तब हाँ खर्चो जाए का तो हमहू बिगड़बो। बकवास ज्यादा जिन करा। अच्छा कहते मैडम, तोसे एक बात पूछी? हाँ ठेलई, जौन पूछे के होई तौन पूछा। गुस्साबू त ना? नाहीं, हम का करे गुस्सा? कहते मैडम, ई बतावा, हाँ। कौने चक्की क आटा खात हो तुम? ठेलइया तई पगला गया है का? ई का बोलत है? अरे मैडम, जानत हो, हमार मेहरारू ना ऐसे पाटे टिटिहरी अस बाटे, हम सोचे हुई चक्की क आटा हमहू खिया देहू के। तू ज्यादा ही बोलत है, हाँ। ये बंदूकिया ना धक चाप देब ना, खपड़ोई छितराई जाए। अरे मैडम, चापा जिन। अच्छा कहते मैडम, अच्छा एक बात और कही तोसे। हाँ बोल। हमसे बियाह करबू? ई का कहता ठेलई? तू शादीशुदा होए के हमसे ऐसन बात करता है, हाँ? अरे मैडम, उ घरे रहत है, थाना पे तू रहबू, घरे उ रहे, दुई मेहरारू हो जाई। ज्यादा बकवास करबा ना, दाग देब ना, तड़ी से तड़ी कुल बहरे निकल जाए। अच्छा ठीक मैडम, चला। हाँ, बकवास करत है ना, लिया चल। आवा। चल आगे, आगे। हाँ मैडम, बढ़ी चला। ठेलई? हाँ मैडम। आ, एक लड़किया तोसे पूछ ले। हे लड़के, हे। हाँ साहब, बोले। अरे, कहा थे लल्लन घर कवन है? लल्लन घर वो भैया दूसरा नंबर आए मकान जौन पेंटा बा। अच्छा। हाँ। अच्छा, ये बताओ, कहाँ जात है तई? जाते खेते में। खेते में जाता, हेलमेटवा कहाँ बा? हेलमेट कहाँ, जे गाड़ी चलात ओका भी तो लागत है ना। अरे, ज्यादा जानता है ससुर। अब हाँ, ऊपर से बम पड़ाका गिर गया, ढेल वाला गिर गया, फूट गया मूड़, तो कहबा पुलिस के दोष लगाऊ बा। थाना FIR करे पहुँच जाबा। ठीक है साहब, जाते पहन ले भाई। जा पहन के तब जा खेते में जा। दोस्त कहता हूँ के वैसे घूमत हैं बिना हेलमेट के। देखा तो मैडम, यही बिना सब परेशान हैं पुलिस। हाँ, चलो। आवा। चल बाहर निकल जा। ले चल बिट्टी। हमें घर में से निकल जी। ई हमार घर है, तोहार घर ना होई। अब यहाँ तहार घर हो, जानता हूँ ना, भैया गए हैं शहर और तू अपन मनमानी करता हूँ। का मनमानी करते बतावा? ओलरी यहू खाना वाना ना बनवे के? भाई सस खाली ओलरी रात में एक पसेरी खाए कोइले माई। ज्यादा बोल जिन, बता देते, अपन अपन बने खा ले, हम ना क्यों ठेकाना ही नहीं। नहीं, नहीं, तो ऐसे बैठी रहे हुए, हमसे खेतम खट खट आई, वैसे उपियासे रहे। हाँ, तो और का, हम बने के ना देबे, बताई देता ही। कैसे ना देबू? मार खेत देब तो का, जान रहू। आई तू निकारा खेत के, तोहरे निकरवाई लाग बा। हमसे कहा के रोबा जिन तू। हाँ, रोबा जिन। ना, हम भौजाऊ जो चिन्हे, उन्हें हम ना जानता हूँ, नहीं। भैया, पता न कैसे शादी कइले हन, करिए अहिन, खाली खाए में अहिन तेज। पहिले तू आपन शकल देखा, समझ गयो? तू कौने घरे जाबू, जौने घरे जाबू, आग लगाई देबू, आग। तोसे निके यही हन। उ तो देखाता ही है छछोन्नर अस। भाग जाओ ना, तो इस मारा मैं ज्यादा बोलूँ, टपर टपर तो। ना भागब, तू मारा भाग जा तू हमारे घर से। हम ना भागब। जा अपने नैहरे चली जा, जानता हूँ नहीं। ना जाब नैहरे, हमार घर दुआर है। ये तो घर रहेन के नहीं बे। काहे के नहीं रहे के बा, हमारे मन से तो आधा हक बा, समझ गया? आधा हक बा, आधा काम करा, जानता हूँ नहीं। ना करब हम काम। काहे ना करबू? काहे? एक तो दहेज वहेज लेके ना आयन, खाली हियाँ आयन खाए। तू ज्यादा बोलो जिन, हमार अम्मा जिन बनू, समझ गया हूँ? भैंसिया नहीं तो। बिट्टी का पकड़, इनके बाहर निकाल। चल बाहर। नहीं, हम ना निकाल। मोटका भैंसिया तो निकल जी, खाली तू खाए भी दिया हुआ है। हमका धक्का मार के जिन निकाला, समझ गया हो? हमार हिस्सा अलगाए दे, हम अलगे रहबाई। हाँ, अलगे रहबू, तार बाप घर ना होई। नाहीं, तोहरे बाप का हई हो। काम वाम नाहीं करे, अलगाउजी पहले फान ले हुआ है। तो और का अलगाउजी करावा ना, तब मैंने हम पुलिस बुलाए बाटी, समझ गया? गड़िया तोहरे से एक चार फट्टा मारी तो सही हो जात जाबा। हाँ, महारानी पुलिस बुलाएन, पुलिस हमार से का बिगाड़ ले? बहुत कुछ बिगाड़ ले। वही आवा, हम देख लेब उनका। वही जलिया में जाबा ना, तब पता लागे। हाँ, देव चली जा, नहीं रे, कहते मूड न मार जिन खराब करा। हम ना जाबई। दहेजा खातिर हमें मारत हन, गरियावत हन, वो घर से निकालत हन। भैया का बात बताओ थी भौगो को, भैया घर से निकाल दे। का करे भैया के निकालबू? हमार हिस्सा अलगाए, हम अलगे रहब ना। हम अलगे? केहू बने पोइक ना खियाउब। देखा, काहे ना खियाउबू? जब हियाँ हो तो कहीं खियाउबू? ना खियाउब हो, अपन अलगाए ले, अपन अलगे बने खा जा बस। रोब देखावत हइन है। एक दहेज वहेज लाए ना गए हइन, खाली उहे एक गाड़ी लाए गए हइन बस। भिखारी ऐसा हो, भिखारी, भिखारी मनई मंगबई करथन दहेज। मरती नहीं बिट्टी एका। देखा नहीं तने बड़ा महल बनवाए है, तोर पैसा नहीं बनवाए, भिखारी नहीं आई है। हाँ, रोड भीख मांग मांग बनवाए हो। देखा भैया जब आई हैं तो अलगही तबही हो, एकर पहले ना हो, जानता हूँ नहीं। आधा हम काम करब, आधा तोहका करे के पड़े। ना करब हम ना। नहीं भैया, तू जिन की है, अकेले करी ही। तोहार भैया हमें कभो ना हाथ उठा। निकारे हैं तुसे, हमें धक्का मार के निकारा था घरे से। भाई, दोस्त केतनी बड़ी हिम्मत, अब भाई आवत हन। भैया तहार गुलाम हन, कैसे तोहरे ऊपर हाथ उठाइहैं? हाँ, तू ना जाबू अम्मा गुलाम बनाई। आई हैं। आज पुलिस हम देख लेबै। चल बिट्टी तो। चला। जा, जा, हम करब, आवत हन। मैडम आवा। ठेलई? हाँ मैडम। लागत है यही घर है। मैडम, हमहू लागत यही घर है, कहाँ से पेंटा उंटा बाटे, यहीं से फोन आए रहत है। हाँ, चला आगे देखा। जानत हो मैडम, हाँ। झगड़ा भवा बाटे ना, दबाए घूस लिहा जाए होए। ई का बात करता है ठेलई? का मैडम, तू ना लेतू का घूस? हाँ, नाहीं, हम ईमानदार अफसर रही है। अच्छा। हम 1 रुपये घूस ना ले, चला। आवा तब। हरदम लालच घुसी रहत है। केहू देखाता तो ना ठेलई? बुलाओ मैडम। केथा बदे तू आई है? हाँ। अरे हम तो भुलाइ गए। केहू बा? लल्लन? अरे साहेब, आइ जात गया। हाँ, आइ जात गए। कहाँ के फोन कहे रहू है? अरे का बताई साहेब, ई बदे फोन करे, हमरे घरे वाले बहुत अत्याचार करते हैं, हमका धक्का मार के निकालत हैं। काहे के? काहे बदे? दहेजे खातिर। कहते हैं, "तू दहेज नैहरे से नाई लाई आहू है। एसी, कूलर, फ्रिज, चार चक्का गाड़ी उनका से चाही।" अच्छा, कहे के मतलब ठेलई, ये गरीब घर के लड़की है। हमहू के लागत है मैडम, और जानता है दहेज के लोभी अहन है। हाँ, हाँ। तबे सतावत हैं। हाँ साहेब, बहुत सतावत हैं, हमका रोटी नाई देत हैं, कहते हैं नमक रोटी दे, उहउ नाई देत हैं, घर में रसोई में ताला मार दीन है, राशन पानी में ताला मार दीन है, हर जगह ताला मार दीन है। अच्छा, एका बताओ, वो सब कहाँ बाटेन हैं? उहे घर में उन्हन ओलियान है। और तोहर आदमी कहाँ बाटे? आदमी हमार मुंबई रहत है, शहर। अच्छा, कहे के मतलब वो शहर बाटेन और उसे तांडव तोहरे ऊपर करता है। हाँ, हाँ, मैडम, जब से बियाह भव ना, वो शहरे बाटेन, हाँ। समझ गए, समझ गए, पूरा पॉइंट। कहाँ बाटेन, एका बतावा? नंदिया देवरवा वहीं बा, उहे तो मारत बुढ़ी तो हमरे मर गई, कहि गई। अरे, पिछली केस गई रहे, देखे, जानता है ठेलई? हाँ, मैडम। वही नंद के राज चलत रहा और ओकरे भौजाई के ऊपर बहुत अत्याचार करत रहा है। मैडम, इनका बताए, जानते ही हो, खर्चा लगबे करे केस ओस देखे में। ई का कहता ठेलई? अरे मैडम, और का, इससे अब एक भाई ये सब लड़ाई झगड़ा करही तब पैसा पैसा कमाई होए। का साहेब, आग लगावता का तू? ना। अरे सरकार घाटे में चलत बा, तोहका का पता बाटइ है? तू न्याय दिलावा आई है कि यहीं बेईमानी करे आई है? अरे ठेलई, तू हमार नाक कटउबा का? हम ईमानदार अफसर रही है। अरे ईमानदार हो, ठीक है मैडम, जानता ही है, हम कांस्टेबल बाटी है, 10,000 रुपये महीना मिलत बाटे है, हम एही में मेहरारू साड़ी, कपड़ा, लाली, लिपस्टिक कुल लेके बाटे, कहाँ से पूरा है हमार? अरे जा ठेलई, इहे कौनो बात करे के हई है? आई है केस देखे के लाली लिपस्टिक एके कुल देखत है। अच्छा ठीक है मैडम, मैडम लेकिन सुंदर बाटनी तब काहे निकालत है? ई का बकवास करता है ठेलई? तोहार छिनरप्पन नाहीं छूटत बा। अच्छा ठीक बाटे मैडम, चला देखी कहाँ बाटे इनका सक तो मारब खूब हम गिराए के। एक बात बताई साहेब। हाँ। उन्हन के जेलिया में ले जाए के ना, ये कुटता चक्की पिसवा दो ना, उन्हन खुदा ही 1 लाख 2 लाख तोहका रुपये दे देते। यही कूटब अब भाई हम। हाँ। हम देखत हई ना, तू इधर ही बहरे। आओ मैडम। चला। जा, जा। आओ मैडम। ठेलई? हाँ मैडम। इतना काहे पीछे आवत हा? आवत ही है। हाँ, आवाज लगावा। ए, निकल बाहरे। रुक जा, ऐसे ना निकरी, फायर करे तब निकरी है कि नहीं? अब ना निकरत है ना। के हुआ चिल्लाता हूँ? तोरे समझ नहीं आवत का रे? ए, ए। का साहेब? का साहेब ससुर करत बाटा है, हैं? का रे, तोने न अपने भौजाई के ऊपर बहुत तांडव करता है। मैडम, ज्यादा जिन बोले, चश्मा लगा के आइयो, हमरे भैया कस पकड़ा था। ज्यादा जुबान चलावे ना तो छेद कइ देबै। भैया, तोर दिमाग उमाग ना ने, हमारा इनका छोड़ तो पकड़े हैं। ठेलई? हाँ मैडम। एकर ज्यादा जुबान चलत है, एकर ले चलते लेडीज थाना में बंद कर देम, एकर ना सारी हेकड़ी निकल जाए। अच्छा, तहन मुँह न तोड़ देब, हमका बंद करबू। हमार मुँह ना तोड़बू? उठा के तू मैडम, हे, उठा के पटकब ना, छितरा जाबू मैडम। तू उठा के छितरा जाब। रुक जा, इनका पकड़ ले चलते बढ़िया से, इनका जल्दी छोड़बे न कर। हमरे बिट्टी जी ने पकड़ा है। ए, पहले ससुर ही बताओ ताई, तोहार एक भौजाई में काहे सतावत है ताई? जा भैया, तोरे सहूर नाय ने, तोरे बड़ा हो गए, गधा है, आसमान नाय पे आवता है, हाँ? यार, मोनम दाग ना छितराए जा, खपड़ोइये दाग देता। अरे मैडम, पहले सुनबू का बात है? हाँ। बताओ। जानता साहेब, वो जानता घरे में सोई रहे, खाना वाना हमें सब बना के ना देती, हमसे बना के खुदे खाई थी। बनाई खाता ससुर पहाड़ ढकेल देता है, मारता सतावता भौजाई। मारा ठेलई, मार, हेलाई साहेब। मैडम कहा थे उठाई पटक देबो है इनका हम। नाही, है ना, दोनों मिलके पकड़ ले, चल बस। चल, चल, पहले बता दे। चल, आओ। चल। ले चला ठेलई। मैडम, हमका छोड़, नाहीं बहुत बुरा होए। नाहीं त का करबी? तो कहीं इनकाउंटर तोर कह दे, क्या दाग दे? अच्छा, इनकाउंटर में भैया हूँ ना? और का, हम अफसर रही है। हम ठेलई? हाँ मैडम। एकर ज्यादा जुबान चलत बाटइ है। मैडम, एका जानता हूँ, ले चलू ना, वही ना, वैसे बर्फी पे लौटाए दू एका। हाँ, तू करिए सा। जानता, हाँ, हाँ। देखत हऊ मैडम, हमें करिए कहत बाटे है। देखा हमार भाई कितना गोर है ना। जब करिए हत करिए कहिन जावा। साहेब यार, हमें कहाँ तू लेके चलता है? ससुर तोहका ले चलब ना, वही काला पानी के सजा देवाउब हम, जवन तू करत हा कांडी है। नाहीं साहब, हम ना चल, हमें छोड़ दे कहत ही। हमरे भाई के छोड़ दा। छोड़ दे, छोड़ दे। ज्यादा ही बोलत हइन। भौजाई के अत्याचार कई को का दहेजे बदे सतावत हन, भूखे मरत बा, हाँ? अरे साहब, छोड़ देता नहीं कहत ही। काहे सतावत है, एका बताओ तई। अरे साहब, वो झूठ बोलत रहे, सच बात नहीं बोलत है। तू ससुर सही बोलता है, हाँ? मारा ठेला, मारा। सही बोलता है, हाँ? हमरे भैया के जिन मारा, करिया सा खाली हमरे भैया के मारा था। ठेलई हवलदार, तोहर खानदान करिए बाटे, कहीं दिन का भा? अरे मैडम, खानदान बात काहे पोल खोलत बाटू हो, करिए बाटे है। वैसे तू बटबा की है? सब क्रीम ना लगावते हैं तोहरी की ना, जवन गोरा ना हुआ। हाँ। चला, चुप मार के वही थाना में तोहर से खेकड़ी निकले। अच्छा, हमका थाना में बंद करबे? छोड़ दे, तोर जुबान चलत बा। हाँ साहेब, इनका सब पकड़ के लेके जात जा। अच्छा, पहले मैं तू जाते बनता हूँ, हमका साहेब पकड़वाए दू पुलिस से। देखत आ ठेलई, ई हम खाना पानी नाहीं पूछत रहू, कुछ नाहीं देत रहू, बहरे खेदे रहत रहू। भले नाहीं पूछत रहू। हे, हे, हे। जवान टिटहिरी अस बाटू ना, ज्यादा जवान चलता है ना, मारब ना दतो टूट जाए तोहार बत्तीसी। साहेब जानता है, इनका से कुछ जलिए में ऐसन की है ना, ताकि अधबुढ़ा की है, अधबुढ़ा, ताकि अरे! बियाह शादी करे ले ना रहा। तू शांत रह दुल्हन, एकर ना इलेक्ट्रॉनिक शॉर्ट देम ना, एकर सारी हेकड़ी निकल जाए वहीं। हाँ। हाँ। बिजली छुआई उठे तोहरे, 440 वोल्टेज। हम लोग छोड़ दे, हमरे भैया को छोड़ दे। चला, वहीं छोड़ दे, जलिए में चला। अरे, चला। चबिया घर कहाँ धरा? अरे भौजी, वहीं बे, काहे झूठ बोलता? हम फिर कुछ तोरे साथे करते हैं, तू काहे फंसावत है हमें? चुप रहा। जा तू राज करा आज, जानो तोके कौनो दिक्कत ना है। और गरीबे के बिटिया बहन के जो सतावत ओकर यही सजा होत है। सुना, तू जा अंदर, फिर अगर केहू सतावे बताओ हमसे, फिर आओ। ए, चला तू सब बता। इनकरे खानदान तक उठा ले जा। ले जा साहब, ले जा। हाँ, जा। जा, जा, हम जाता है।